ई केकर फोन आई जाता है? हेलो, हाँ मेवालाल, अरे कमवा कैसे चलता है हो? का कहा था? अरे अपने पास पैसा बहुत है, जनते ना तू अबे हमका। हाँ यार, गड्डी गड्डी बहुत पैसा है। का कहा था? लेबर भाग जात ना पैसा। रुका, एक जने के फोन आवता है। हेलो, हाँ साहेब। हाँ बाबू साहेब, हुआँ कमवा होइ गया है। का कहा था? हाँ? जाते, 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 कोराई वाला टेंडरवा देख लेते ही हम, जाते, जाते। बाबू, दे बाबू। तू सबका कौनो काम दाम रहत नहीं। दे दे बाबू। ला भाई, ला। अरे भैया, ए। हाँ। ये हो गया? आशीर्वाद नहीं दिया। अरे यार, 2 रुपया में कौन आशीर्वाद लेबा यार? लावा। मेरे दोस्त भाग के आजा, तेरे बिन भीख न मांगा जा रहा है। मेरे दोस्त लौट के आजा, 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 आजा। आजा, आजा, मेरे साथ तू भी भीख मांग, मेरा साथ दे। आजा, आजा। हाँ, का है? कावा चिल्लाता हो? का बाटे? गुहार लगाए है। भैया, इतना दिन से तू रहा नहीं, देखता हमारे भीख मांगत मांगत का हाल होइ गए, पैर हमारे घिस गा भैया। देखता का हाल होइ गए, हमें कुछ वही नहीं खाए पिए का, देखता कि सूख के लकड़ी होइ गए हम। भले आए गया भैया, तू इतना फिक्र की जरूरत का रही, आराम से बोलो। चल हमारे साथ, एका काम में, एका सबका का पहिरे यार। कहाँ हमारे लगे पैसवा है, देखा कुछ नहीं ना हमारे। अरे अपने पास बहुत पैसा है, बहुत पैसा, ई पैसा, पैसा। सब दे दिया हमका। चला। नई बनियानी खरीदवावा चल। हाँ, 5 दिन का छोड़ के चला गइन। भिखारी के रोड। भैया हो, चड्ढियो देवा जा, चड्ढिया में मच्छरदानी होइ गया है एकदम चड्ढिया में। तोरे भैया के पास, चल बनियानी ले, चड्ढिया और बनियानी ले, चल। हेलो, अरे आवत है यार, भैया। हाथ कह दे यार, तू तो परेशान कर दे। हाँ, का बात है? अरे भैया, पैसवा गिर गया, मोबाइलवा निकाला था। अरे रख ले, बहुत पैसा है अपने पास। हाँ। पता नहीं कहाँ कहाँ से आई जात है काम करे। एक चट्टम तीन जने लाग हैं, बताओ, दोपहरे से भाई पूरा नहीं कर पाए। सारे गंधैले। देखा तहा सारे के का? अपुआ तो आज हियाँ पसर के सोवत है। अपुआ ससुर छाहे में बैठा है, खटिया बिछाए, आ हियाँ चिल्लात है, कहो। तब कौनो काम आ सारे का? भैया, हाँ। कमवा तो रोज करा लेते हैं बराबर। पैसा तो इसको नहीं नहीं दे यार। पैसवा अबहीं निकरवा लेब यार, काहे तो। हाँ। भरोसा कंपनी में आवा है। हाँ, ठीक है, वो पैसवा तो अबहीं हम जब ये तो सारे काम करे के ना कहा, पैसा टाइम पे चाहिए। कमवा तो सही होता है का? अरे यार साहेब, तो हमका यार एक तो हम उठा लिया, ओकरे बाद इतना पैसा तो हमका दे जा कि हमसे भैया ई वाली नौकरी ना कर पाओ। कहा तू एक ठो कूलर ले ली, कहा तू एक ठो पंखा, वही के लगाए टहरी भाई। वो जो तू अपन रखे आऊंगा साइडिया पे। हाँ। पता लाग बहुत ढिल्लू है, पैसा दिए, चलता हम ही पैसवा गिन देत लेबर वन का। देखा था का ठेकेदार? हाँ। बड़ा पैसा गर्मी तक खवता हूँ, ना बात है, कितना पैसा तू उनका पेल दे या दे दे। अपने पास बहुत पैसा है। अरे बहुत पैसा है, जब सोई सोई है। अरे मालिक, मालिक, आ गया, आवा। बड़ा पैसा गर्मी दिखावत है, इतना आवा। पैसा हमका दे अपने पास बहुत पैसा है। इतना, अरे यार, इतना पैसा हमका दे होता तो हम यहाँ स्टेडियम बनवा दे, लड़के कमाते वहीं में खेलते। अपने पास बहुत पैसा है, बहुत पैसा नहीं है, सोवत है। लेबर लगा है, काम होता है, काम होता है, लेबर लगा है। हमका 5 लाख रुपया दे रहा, कितना हिल्ले लगा दे, टाइगर खरीद ले। काम होता तो है। काम होता, लेबर लगा है हमारे। या चटिया होता है, ईटा देखा। चला देखा, जा देखा, साइडिया पे चलती आ, जा देखा। लेबर लगा है। मालिक, अरे चला दिखाई, काम होता है। सुन तो लिया। अरे हमका एक गिलास गन्ना का रस मंगाइ देता, हम पीत और एका देखित भैया का काम है। एक काम करता है, हाँ? एक काम करता है। No, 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 no. आओ, एक काम करता है। अरे भाई, चटिया भाई। का करी, लेबर से लेके मालिक तक का हमरे भैया पंखा। उठ जा भाई, काम कर भाई, काम कर। ऐसे सब काम करता है, सब खूब काम करे, सब थक गए, सोवत हैं भाई। काम करता है, देखा तो बैठ के सोवत है, भाई, काम करता है। बैठा मालिक, कुर्सी लागे, कुर्सी बैठा। तो सबने काम हम तो करते हैं नहीं। नहीं, सब काम होता है मालिक, यहाँ सब काम होता है। जानता है साहेब? हाँ। अरे ये का कहा, पैसा एक दे के राजी नहीं ना। सब जानता है साहेब? हाँ। अरे कौन ही ठेकेदार रखे है, पैसे दे के राजी नहीं रहते। सब पैसा की बात ना करे, सब ले पकड़ पैसा। हाँ, आगे बोला। आगे का बोली? ये आज पहुड़ के सोवत है, हियाँ सामाने फिर ओकर बुराई बदनामी करी, चुप। मालिक बहुत रहीस है हमरे, तोका का पता? अरे मालिक रहीस है, मालिक के लुटाइ दिया। फिर पैसा के नाम ले, चुप। इनका पैसा पूरा दी थे यार, कैसे कहा था पैसा नहीं देते? अरे मालिक के बुराई बदनामी। साहेब, एक हफ्ता से हिसाब नहीं भा है, एक हफ्ता से नहीं आवा है यहाँ। पिछले महीनों का कह रहे, बतावा? ले और पैसा ले, चुप रहो, बोले ना ते। ये मालिक की बुराई बदनामी हम देख नहीं सके। बहुत पैसा लुटा, सारेन बहुत मनबढ़ है, पैसा ना दे इनका, रखा। नहीं मनबढ़ नहीं। साहेब, अगर ये ठेकेदार रहे तो हम सब काम न करब। ठेकेदारी हम लेते हैं अब सब। काहो मेवा लाल, तुका इतना पैसा मूंदे रही ने, पैसवा गा कहाँ है? मालिक बहुत अरे यार मालिक, हमका बनावा आप सुपरवाइजर, ये लूट खात हैं, देखत रहा, सोवत रहे लेबर लेके। हाँ छैला, तू सही कहा था। अगर इस तरह रहे तो हम चुप, अब रिजाइन कर देते। पहले सब चुप रहो, आज के बाद। तू सही कहा था छैला, अब तुहिन काम पे रहा, ये पहुड़ के सोवत रहा। ठीक है, हम काम ना करब, बताए थे, हमारे हिसाब करा। सबका तो पैसा दिया। हमारे हिसाब करा, हम काम ना करब। कितना पैसा लेबी? हमारे हिसाब करा बस। मालिक, हम वफादारी करते हैं तोरे साथ। चुप, मालिक से जबान लड़ोगे, चुप। ठीक है, हमारे हिसाब करा। हमारे हिसाब करा। बहुत पैसा अपने पास, कितने पैसा लेबी? हमारे हिसाब करा। ले। ठीक है, हम काम ना करब, बताए थे। लेकिन हियाँ आवा मेवा लाल, इधर। हाँ। बेईमान, लुच्चा। हाँ, बताओ। हियाँ आवा मेवा लाल। हाँ। मालिक तोहरे हम अदब करता है, ये कहीं बेईमान के नहीं मारी, मुँह लाल हो इनका चुप करा ले। सब मालिक से जबान लड़ो। ठीक है, कह देते हैं हिसाब, मालिक ठीक है। ये भैया चल भाई, सबके हिसाब कह देते हैं। चला, चला। चला भाई। चला, आवा, इनका नौकरी से निकाल दिया ज्यादा। इनका फिर बोली, चुप। ये बहुत ज्यादा चिल्लाते, बता देते ही। अब हम तोरे छाड़ में आई गई, अब तोहसे बोले ना, कह दे इनका। फिर जबान लड़ाई मालिक से। फिर बोलो। चुप। ले, दो नोट पकड़। खूब देत है हो, ऐसे बोली का? देख ले इनका का कहता है, हम जाते ही बताते ही चुपचाप इज्जत का। जा तू हिसाब करवा, जा। ठीक है, जाते ही हिसाब पैसा बहुत है अपने पास, इनके ऊपर फेंक दिया। पैसा बहुत आए, लेकिन ऐसा लालची आदमी, बेईमान का, निर्लज का अपने साथ न रखा है, मुंह बंद कर देब हम। हाँ। कितना पैसा है रे तोरा सबके? कितना है बतावा? करता है। कितना पैसा? हाँ। हफ्तन का पैसा रुका है कम से कम पचासन हजार रुपया। तो का आँख लाग गए, तू सब का कहा था ना, नौकरी से निकाला था कहो? नौकरी से नहीं, आँख चाहे लाग गए हो, चाहे जोन, एक तो ही निकम्मा, एक जोन मालिक हमरे नौकरी के हैं, एक इतना पैसा पेल के दे दे रहे हैं, तो सबका पैसा, एक पैसा नहीं दी, खाई का तय की है रे, ऐसे पहले तय का नहीं देखे रहे हम। ऐसा है कि हम मुँह नहीं देखा चाहिए तो ए, हिसाब बताओ कितना आता है, बतावा। हिसाब? हाँ। करीब एक हफ्ता का पैसा रुका है 50,000 रुपया। ठीक है, ले अपन हिसाब ले, सबने बांट ले, ले अपन हिसाब ले, बांट ले सबने। 2 रुपया। हिसाब है। अरे मैं अपने जबान संभाल के बात कर। ऐसा है कि 2 रुपया अपन धई ले। बांट ले, बांट ले। पैसा की गर्मी अगर ढेर होए ना, तो हाथ वो दिखाई। हाँ, दिखावा। ऐसा है कि 2 रुपया में हमारा सबका कुछ ना होए। वो करता है, अपने टीम के आदमी के। कितनी बेइज्जती। एकरे नजर के सामने से हटा देता, आज के बाद तो हमरे नीचे काम करे। हमरे नीचे का काम करो, पूरा बगल।